पकड़ ले। अरे दादा रे दादा। बड़ी वजनी हाई उतरी गई। इतनी बड़ी नदिया तो जिंदगिया में नहीं देखे रहिन है, लेकिन आज भैया के ससुरारी जाबे तो पार करे के परे जरूर। एका पार करे के परे, कपड़ा उतारब तो सारा कपड़ा हिये रह जाए, पार जाए का है। पार तो करबे करब, कैसो करी अब। कौनो मछुआरो नहीं देखात आज, सार की नाव नवैया रखे हुए पहुँच जाए। लावा चली पार करी, देखा जाए जौन हुए। यार समझ नहीं आवत है कहाँ से कूदी भाई, कौन सी कूदी। ज्यादा पानी नहीं ना। अरे भौजी के बहनी को लइके लौटब यही मा की तो मजा आए थी। मरा, मरा, मरा। अरे बहुत गहिर है। मरा, मरा, मरा। मरा, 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 मरा। अरे राम हो। बहुत गहिरी है यार। कपड़ा सारे का ना उतारे, भीज जाइत हमहू भाई। चौबेपुर तो आए गई ना, खाली ठीक है। कौनो दिखातो नहीं सार, न वही पार दिखाने न यही पार। अब हम निकल ली सीधा, इंतजार करत होइहैं कब से कि आवा नहीं अभी। तुम्हरे बाप तो बड़ा कीचड़ उक्कड़ बोए यहाँ ही। हाँ, का कीन जाए? आओ जल्दी चला, नहीं रात होत है, संझा के पहले पहुँचे का है घरे। लेकिन यह बताओ कि जौन हवे तुमका के भेजी सी, भौजी भेजी, आया है। भौजी भेजी, कहे कि जा चले जा, जो उन्हें ले आ। हमरो मन रहा कि तनी जाई ले आई जाए, तो मजा आवत रहा तो। अकेले हूँ, हमार जीव भी आवा करत है ना। तो ये बताओ कैसे आया है और कैसे चला जाई? अरे गोड़े के भल आई नहीं, जौन है गोड़े के भल चला जाई। अरे कैसे चला जाई? ए, ऐसे ऐसे गोड़ बढ़ावे का है, ऐसे ऐसे चले का है। अरे ऐसे चले का है, लेकिन कैसे चले का है? चिंता ना करे, तू का हम हुआँ तक का लाई चलब बस, हाँ, आओ। ए, या बताओ, हम कैसे हिमा जाबे? अरे तो तोहरन गाँव के नदिया आए, का करी, हम तो पार कई के आए नहीं, तुम पार कई के चले चलब। हम तो ऐसे ना जाबो अब। फिर कैसे चलिहा? हमका कांधे पर बैठाए के ले चला, तब तो चलब, नहीं तो हम चलब बोलब ना। हे भगवान, आखिर सड़ुआ सारी आए करे के परे। तोरे गाँव कौनो लौंडा उंडा तहिया नहीं देखत है, नहीं कहा काहे कांधे बैठावत है? हैं? आओ, एक ऐसी आओ, ले ली, कनिया ले ली, आओ। एक ऐसी आ तो कनिया लेके चलो। यार, चप्पलवा हियाँ उतार दी, केहू ले तो जाए ना। अपने बप्पा से कह दू, भेजवाए दी। आओ, जौन हवे, या बताओ, चप्पलवा जौन हवे, हथवा में लेबा कि मुड़वा में लेबा? अरे यार, तू तो बड़ी मजाकिन होइ गया है। एका धई दी है, बाद में ले जा, तू का ले चली पहले, आओ चली। आ, कैसे ले जाइहो तू? कनिया ले ली तो ले चली, आओ। जिंदगी में नहीं सोचे रहन कि भैया के सारी हमरे आए तो कनिया माँ की चली। अरे दादा। राम, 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 राम। राम, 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 राम। बड़ा गहिरा है। बड़ा गहिरा है। गहिरा है तो का करी? अरे। कैसे चलबा? तो आए बहुत बाप, गहिर है। इतनी बड़ी काहे नदिया खुदवाए डाई थे? अब का करे? अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, बड़ी गहिरी है रे। अरे, कौनी की चली जनाते नहीं ना कुछ। अब कौनी की बताई, कौनी अरे, की ए, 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 अरे, रुक रे, बूड़ जा। अरे, काहे दाबत है रे? अरे, रुक रे, बूड़ जा रे। बड़ी गहिरी है, बड़ी गहिरी है। अरे दादा, दादा, खड़ी होइ जा बुजरी, खड़ी होइ जा। अरे, ए, ए, बड़ा गहिर है। गिरा दिया हमहू का। तोहरे बाप के कमी आई। अब ना, इतना हम ना जाब। कैसे लेके चली फिर तोका? कांधे बैठाए के? वैसे ले चला, चाहे घोड़ैया से ले चला, चाहे मूड़े पर ले चला। अच्छा सुन, हम इतना जाब अब ना। भीज गइन। भीज गए तो हम का करी? हम ना का करी? जो पकड़ा शिकारी ते हमा। हम नाप के आइत है पानी आए, फिर ओके बाद ले चलब, ठीक है? हम नाप के आइत है। अच्छा, नाप के आई हो? कहाँ नाप के आई हो? नाप के आइत है। अच्छा, नाप ही आओ। आओ, आओ, बुला रहे हैं। हम ना आउब, आउब। हम ना आउब, आउब। हम इतना ना आउब। हम ना आउब। हम ना जाब अब इतना। अच्छा, रुक। हम पैदल वैदल ना आउब जाब। घोड़ैया बैठ। पकड़ ले। बड़ी वजन यहाँ ही उतरी गई। हे भगवान, पार कराए दे, लंगोटा चढ़ाए दे। हाँ, हाँ। हे राम, पार कराए दे रे। अरे गोड़वा तो हटाओ, पचका लिए थे वही ना। का पटकाए थे? अरे। का पटकाए थे? हाँ, का पटकी थे? बड़ा। का पटकाए थे? बड़ा गहीर है रे। तो हम का करी गहीर का उथल का? हमका जो ना, हमका बोरिहो का? अरे गई रे, गई। अरे खड़ी होई जा रे, शांति से। ए, ई कहाँ के जात है? ई उधरी पार न कइ पाए लागत है, लागत पार न कइ पाए। अरे, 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 खड़ी होई जा रे। अरे राम हो। गुजरी गई, मार डाई। ई तो पार होए वाली नहीं ना नदी। कैसे चली हो अब? अरे, गाड़ी पे गोड़ रख के, अरे, काहे के मतलब गाड़ी पे, पानी वाली नाव, वही पे बैठ के चला जाए। तोरे बप्पा है, तोरे बप्पा किहाँ है नाव? का हुआ, कौनो मल्लाह ही का? होई। अरे, जब आए रही ना, तो नाव घसीट के भगा दे, पानी में, उ नौवा का होई गए? अरे, तुम्हारा काम, हमारे नौवा उवा कहाँ है? चल, अच्छा, रुक, हियाँ रुका। हम नाव कइके नाव धोबी कहिया का करी? हम नाव पार कइके लेके आई था, हैं? अरे राम। गुंजा, ए गुंजा। हाँ, अरे, कुंजन। तनी कुछ गाओ। है कितनी दूर तेरा, तेरा घर कितनी दूर है। ई बताओ, हम सोचित है तनिक कम समय में पहुँची, तनिक देर बतला लीन जाए। तो तुका जल्दी पहुँचे के लाग है का? हम कितनी दूर है, कितनी दूर है घर बताए यहाँ। अरे मजे मजे आस्ते में आओ, मौज करत गावत पियत चला जाए। हो ना? वही तरह तू का, वही तरह नाचा जी, वही तरह ठुमका लगावा। मजा करत चला जाए। हाँ। चलो। अरे कौने दिशा में लेके चला रे बसुइया, कौने दिशा में लेके चला रे बसुइया। तना ठहर, ठहर। चले कहा हुआ, ठहरे का, ये ठहर के रात करे कहा का? अरे कौने दिशा मा लइके चला रे बसुइया, तू तो ठहर ठहर दिन जाएगा गुजर। अरे। तनी जल्दी चल, है, जल्दी चल। कुंजन है कितनी दूर घर, तेरा घर है कितनी बार बार घरे के बात ना करा करा। अब पहुँच जाए घरे में जल्दी, जो ना बैठा दी, बतलाई को ना मिले। तो मौज मस्ती के साथ, आज आराम के साथ नाचत गावत चला जाए, आओ कन्या ले ली। अरे केतनी दूर, अरे केतनी दूर है, हे चंदन, तोरा गाँव। हाँ। अरे वो दुनिया में क्या? केतनी दूर कुंजन है तोरा गाँव। है केतनी दूर। हाय, हाय, हाय। मजा आवत है ना? ये मौज मस्ती है। हाँ भाई। बहुत मौज मस्ती है ना? हाँ, हाँ। अब पैदल चला, नहीं तो तोरे दीदी बैठी हुई है घर में। हाँ। नहीं कहीं हैया गाड़ा उठा के काहे लावा। हाँ। चल पैदल। आओ। चल। हमका छोड़ दिया। अरे बस करा, घरे पहुँच गए, बस करा। पहुँच गए? ए भैया, भैया। हाँ भैया। कहाँ गए भैया? काहे का? अरे गए रहे ना उनका, भौजी के बहन का लावे। अच्छा। भाई, इनके बप्पा इतनी गहिर नदी खुदवाए हैं। हाँ। पार करत करत दोनों जने गिर गए वही में। नौवा एक नाम रहबे नहीं भाई। कौनो नाव नवैया रहबे नहीं भाई। अब इनका जो ना, कहाँ गई भौजी, कहाँ गई? खेते गया हैं। भैया खेते गए का? हाँ। ऐसा करा, जा तू कपड़ा वपड़ा बदल लिया घर में जाके, हम जाए तनी कपड़ा वपड़ा बदल ली, नहाए धोए ली। आओ बिटिया, आओ बच्ची। चला, जा। बिटिया, चला, हम आओ। सुना, हाँ। इनका धोती लाके दे दी, हाँ। पहन लिए, काहे से कपड़ा वपड़ा भीज गया है इनके। हाँ भैया, सर्दिया जाए लड़का। पहिर वहिर लिए। अरे, हमरे भौजी की धोती है या ब्लाउज है, का पहन लिया है? हम जाए खेते से भैया भौजी को भेजे। हाँ, वो आए भैया। गए, आए गए। आ गए लड़कवा। थोड़ी गर्मी है। गर्मी तो है ही ना है। हैं? भौजी कह रहे हैं इनका लावे तो हम गए ले आएंगे। भले करे लेता है, बहुत खाना में दिक्कत होता है, तो भौजी तबीयत खराब रहत है, कपड़ा भीग जाएगा इनके। अरे नदिया पार करे में वही तनी। अच्छा कपड़ा उपड़ा इनके पहना के तनी यार। अरे तो कपड़वा यार पहले के तो बड़े बहुत तकलीफ उकलीफ नहीं भाई रास्ता में। ये कपड़ा पहन लिया। भैया, अरे पहले कौन तकलीफ? पहले कपड़ा उपड़ा पहन लिया, फिर बताओ लिया। ये भेंट ओट ली लिया तनी के। हाँ जी। अरे, अरे तो भैया जाइयो है। रुका तो, कपड़ा बदल लिए दिया। जा, अच्छा बदल लिया। जा, कपड़ा उपड़ा बदल लिया, हम हो जाए बदल लिया यहाँ। आगे बदलू, सामने नहीं। अरे अच्छा भैया। इम घुसे रहा था, इम पतोहियो रहा, तो बदले तो इम घुसे रहा तू। अरे क्यों नहीं रहा, तो हमका कुकुर बिलार ना आ जाए, ऐसे बैठ रही। चाहे तो वैसे हुआ है। हाँ। चाहे जौन यहाँ बैठ जा, तू घुस जाओ यहाँ। और का करी भैया? हंसता करता नहीं तू। अब घुसी ना तो फिर कैसा काम चले? खाली बैठे बैठे घर में कह दिया, खाली मेरे को देखा तू। जीजा तो ही इनका जो ना कह दिया था कि उठ के चले जाता, हम कपड़ा बस, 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 जाता, जाता, जा, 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 जा। अच्छा, ठीक से पहन ली बच्ची कपड़ा। जा, तू टेंशन ना लिए, जा। आचर वाचर मार ली हूँ। अरे मार ली है, हम बैठ जाएंगे नहीं, हम चले जाएंगे। हाँ, चले जाए। तू का झकबा? हम तो जीजा ही तो आज ना। अरे जीजा है तो का हुआ? का जीजा साली के बंटवारा हुआ तो का भैया? अरे जीजा साली पर लागत है। अच्छा, उधर भैया, कर लेता है, तू कर लिया, हाँ? सुना, खेते में जो ना ट्रैक्टर आएगा है, तो ओका जो ना कहे कि अपने भाई का भेज दिया, बातचीत हो जाए। जो मेरे भैया है ना, हाँ जी। तनी इनसे ज्यादा लबरियाऊ उबरियाऊ ना। और सुना, कपड़ा उपड़ा बदल लिया, हाँ। तू कल चले अपने आजी वाले से मिला लाई। हाँ। ठीक है? अच्छा। साड़ी वाड़ी पहन लिया, तो कल चलिए अपनी आजी लगे मिला लाई। अच्छा जीजा। हाँ, कपड़ा बदल लिया।